आप सबका नमस्कार। तो आज हम जौन वीडियो आप सबके सामने लेके आवा ही, ओमा कौनो लेसन नाहीं ना, मतलब आप अवधी सीखिहैं, लेकिन जैसे हम आज तक सिखावत रहे, उस तरीके से ना सीखिहैं। तो आज हम अवधिये बोलब और आप सभे का वही से सोचे का है, समझे का है कि हम का बोले चाहत ही। तो आज से हम एक नई सीरीज शुरू करे जात ही, जेके नाम है अनूठे अनुभव। हम सभे के जिंदगी मा जौन हम सभे का कुछ कुछ अनुभव भा है, जौन हमरे मन के बहुत नजदीक है, वह सब हम हियाँ आप सभे के साथ साझा करब। तो आज के जौन विषय है, वो है, उ पुरान फोटो एल्बम कहाँ बाटेन? तो आप सबका फोटो एल्बम के याद जरूर आई होए ई शीर्षक सुन के। तो चला, आज के वीडियो शुरू कीन जाए। तो आप सब जरा सोचें कि जौन आपके घरे मा पुरान फोटो एल्बम रहेन, वह कहाँ है? और आप उ सब फोटो एल्बम का आखिरी बार कब देखे रहेन? हमका तो लागत है जैसे हम लगभग 10 साल पहले कौनो फोटो एल्बम आखिरी बार देखे रहे। अब ई सब जौन फोटो एल्बम है, आपका का लागत है कि उ बस पुरान फोटोवन के एक संग्रह है? नहीं, संग्रह तो हबे है, लेकिन ओकरे साथ साथ पुराने जमाने मा झांके के एक ठो खिड़की है। आप एका एक खिड़की की तरह समझ सकत ही, काहे कि उ सब फोटोवन मा आप खाली अपने आप का नहीं देखते, आप देखत ही अपने रिश्तेदारन का, अपने बुजुर्ग बूढ़े दादा दादी जौन रहेन उन सब का, वह सब का पहिरत रहेन, कहाँ कहाँ घूमत रहेन, कैसे शादी ब्याह होत रहा, उ सब आपका ओमा दिखाई पड़त है। तो आपका पुराने जमाने के जौन रीति रिवाज रहेन, ओनहू के बारे मा फोटो देख के जानकारी मिलत है। अब आपका एक ठो और चीज बताई दी, जब पहले आप सबके घरे मा आप याद करें, जब मेहमान आवत रहा होइहैं, तो हम सब का करत रहे? जब कौनो मेहमान आवत रहेन, तो उनके खातिरदारी सब कइ के, जब संझा होत रही, जब शाम होत रही, तो हम सब साथे बैठ के जौन फोटो एल्बम रहेन, वह सब निकालत रहे और आपस मा सब मिलजुल के फोटो एल्बम देखत रहे। और आपका याद होए कि जब फोटो एल्बम देखा जात रहन, तो एक एक फोटो पे बहुत ज्यादा ध्यान दीन जात रहन। ऐस नहीं कि ऐसने देखे और पन्ना पलट दे, नहीं, एक एक फोटो का बहुत ध्यान से देखा जात रहन। के के है, का का पहिरे है, कहाँ के फोटो है, उ फोटो से जुड़ी कौनो और याद है का, कौनो और कहानी है का। तो एक एक फोटो के बहुत महत्व रहत रहन। ठीक है, आप अगर कौनो फोटो एल्बम आपके लगे होए तो आप ओका खोल के देखें और ई जौन अनुभव है आप ओका होए, जरूर होए। अब ई जौन फोटो एल्बम है, उ जैसा हम पहले आपका बताए रहे यही कि ओसे आप खाली खुद का नहीं, अपने जौन पुरान बाबा, अम्मा, दादी, आजी रहेन, जिनका आप शायद ना देखे होइहैं, लेकिन फोटो मा उनके कौनो, मतलब उनके कौनो फोटो संभाल के यदि रखा होए, तो आप ओकरे द्वारा, उनके माध्यम से, फोटो के माध्यम से उनके दर्शन कर सकत ही। अच्छा, अब का भा है कि फोटो एल्बम के एकदम जौन जौन स्वरूप रहन, उ बदल गया है। अब फोटो एल्बम केहू के लगे नहीं ना, काहे कि सब कुछ आपके फोने मा है। और आपका एक और चीज हम बताई दी कि पहले आपके पास जौन फोटो एल्बम रहेन, ओमा कितना फोटो होत होए, 30, 40, 50, बहुत से बहुत ज्यादा होए तो 100 फोटो होए, लेकिन एक एक फोटो के बहुत महत्व रहन। आज आप आपके फोन के गैलरी खोलें, ओका देखें, ओमा आपका 1000 फोटो मिल जाए, 2000 मिल जाए, लेकिन एस कबो होत है कि आप उ सब फोटो का दोबारा उतने ध्यान से देखें जितना ध्यान से फोटो एल्बम देखत रहे? नहीं, काहे कि पहले कैमरा ज्यादा नहीं होत रहन, फोटो कम होत रही, तो एक एक फोटो के बहुत महत्व रहन। अब जहाँ देखा होई फोटो है, तो फोटो के जौन महत्व है वो बहुत कम होइ गा है। तो हम उम्मीद करी था कि आप सबके लगे यदि कोनो फोटो एल्बम होए तो आज आप जरूर ओका जाएं और देखें और आपन सबके पुरानी याद ताजा करें। तो यही के साथ हम ई वीडियो का समाप्त करत ही। अगले हफ्ते फिर कोनो नवा विषय लेके आवा जाए, और तब तक आपका यदि कोनो खास विषय हो जेमा आपका वीडियो चाही तो ओका कमेंट कइ दें, तो ओकरे बारे में जौन है वीडियो हम बनाउब। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।